तो हम उन्हें तो टेढ़ कर दे, ज्यादा चिल्लाऊ तो। ए, बोलू ना है भाई, थबरे थबरा मारा ही लागत तो। छोटू पड़ जाए, जब दांत बनावत के। ए, बीता भरे के यहाँ का का दिए? बीता भरे क्या? तोर खानदान बीता भरे किया है रे। चुप रह। तै चुप रह रे। हे राम, यह गर्मी मा बड़ा जीव उबत बा। का हो चमेला दीदी, कैसा हाल है तोहार? ठीक बा बहिन, बैठा। और सुनावा बहिन। अरे ठीक ठाक है, तोहार का हाल है? सब बढ़िया बा, बड़ा जीव उबत बा। हाँ, हाँ, बुढ़ौती का निहा दैया। तब बहिन, लड़िकन से पानी मांगा, दाना मांगा, कौनो सुनबे नहीं करतेन। अरे बहिनिया, का बताई, अरे देश के रीत रिवाज आटे। अगर पानी हमका नहीं देता है, तोहका नहीं देता है, तो न कहाँ से पाई है? अरे बहिन, यही बरे लड़िका बच्चा सेवा पाला जात है। अरे बहिनिया, का बताई, इनका सेवा पाला, इनकर का कहत परवस्ती करा, हर चीज करा, मगर का कहत बुढ़ाई में धोखा दे दिए, देश से चला जाता है ये। और बताओ बहिन। ठीक ठाक है। लड़िकन तोहार कैसे न है? हमार लड़िकन बहुत बढ़िया है। तोहरे आए परदेसिया? हाँ, हाँ, आइ गया है, का कहत, उहे तो आए, हम सोचे कि चली का चमेला दीदी से भेंट कइ आई। नाही, ठीक किहू बहिन, ठीक किहू, चली आऊ। यहाँ बुढ़ौती में कहूँ डोला कहीं नहीं जात बा। अब देखत ही एक दरे ओलरी यहाँ बुढ़ाई आए गई है। तब बहिन, अब एक दरे के मनई होई गई यही। हाँ। अच्छा, तोहरे कैसे हैं? ठीक है। ए बहिनिया, जवन पीरा तोहका भैया है, उहे पीरा हमहू क भैया। तब बहिन। बहिनिया का बताई, माई के जियरा गाई के, पुतवा के जियरा कसाई के। नान नान रहे बहिनिया, उनका नजर झरावा, टोना झरावा, का न कांटा देखा, न खूंटी देखा, बावन सर्दी झेला, बरसात झेला, इनके पीछे दौड़ा धूपा, का कहा दी, जब बड़वार हो जाए तो एक लोटा पानी न दे। तब बहिन, इहे दशा सब घर के होइ गया है। ए बहिन, सब खिया ऐसे नहीं बा। अबहीं एक लोटा पानी मांग लेई, बिटिया पतोह नाती नतकुर पानी लेके दौड़ा आवत ही। ऐसे ने का तोहरे खिया नहीं, थोड़के हुआ है हमरे खिया। अब देखत त हा बहिन, ए पतोहिया, पतोहिया रे, एक लोटा पानी लेत आउते। का या पानी पानी चिल्लात हवे? सुबेरे एक लोटा पानी हम देबे भए। अरे दुलहिन, पियास लग गई त का करी, एक लोटा लेत आउ तू। पानी न पानी मंगात या, भैंस से लेटी है। ए दुलहिन, ऐसे नहीं बोला जाता है। काहे नहीं बोला था? सास, ऐसे नहीं बोला जाता है सास के। काहे नहीं बोला तू? हमरे खिया खोल तोहार मलपट पीट देई। कैसे पीट दे तू? हमहू पीट दे। यह तरीके से बोला थी तू? हाँ, बोली थी। तू ही लिया के दे दे तू एक लोटा पानी, जैसे बैठी है कब से। अरे, हमरे खिया खोदिन तो हम लिया के दाइन दे, कमाई तू खाऊ देई हम। उठाए ले जा तू अपने खिया। हाँ, हाँ, सारा घर संपत्ति तू ले लीहू, आ हम उठाए ले जाए अपने घरे। पैदा तोरे भतारे करेन, आ यहाँ का कहा दे, हमका कहा है? काहे ना कहा? उठाए ले जाई हम। ज्यादा टिबिल टिबिल बोली थी, कब्बे से बैठ अब आई तोहरा मलपट तक पीट दे भाई। पीट दे, मर हमारे खिया चल देख काका, हमारे बिटिया पतोह कितना अपने घरे खिया जा, गचर गचर चिल्ला। हमारे खिया चल देख काका, हमारे बिटिया पतोह कितना हमार सेवा करत। चल। सेवा करत हिन, देखाइन में लागत के बड़ा तोहर सेवा कई देती ना। या तई देखा में बहुत हुआ है ना। तो हम उन्हें तो टेढ़ कर दे, ज्यादा चिल्लाऊ तो। ए, बोलू ना है भाई, थबरे थबरा मारा ही लागत तो। छोटू पड़ जाए, जब दांत बनावत के। ए, बीता भरे के यहाँ काका दी। बीता भरे क्या? तोर खानदान बीता भरे किया है रे। चुप रह। तै चुप रह रे। एक पड़ाका देब गिर जाबू यही नाच के। अब ढेर के बोलू ना। तू ढेर के ना बोल। दुलहिन कहा दे ढेर के बोलू ना, इज्जत उतार ले। तोहरो इज्जत उतार ले। तोरे घरे वाले की इज्जत उतार ले। हमरे घरे पे ना चढ़ू। काहे ना चढ़ी? ना हमरे खानदान पे चढ़ू। काहे ना चढ़ी बता? ना तोरे खानदान के ऊपर हम चढ़ जा। हम खुदे चढ़ी जाब। हमका कम सोचत है का? ऐसे को कूदे लागब लाते लाते, हम बताई देत है। त कूदबे? हाँ। मरबे? हाँ। ले मार। मार के दिखावे, ऐसे पीट देबे। ऐसे मारम ना उलट जाबू। हाँ, उलट जाबू। चल यहाँ बताओ। रख, तोरे मुँह के लागे कुतिया? तोरे मुँह के लागे कुत्तीन? ए बहिन, तोहिन चुप रह तू। एकरे मुँहे जिन लागा। चुप रहा आपई बहिन, बैठा। अरे का चुप रही, का चुप करावत या हमका? ऐसे बिटिया पतोह का भारे में झोंक दे। पंचौरे ना करा, चुप्पे चाप में चली जा। अरे जा। का दुलहिन, तू का रोत या? अम्मा पानी मांगे, हम लिया के दे, तब हमका खूब गरियावत या। ई बतावा, तोहरे तो लाज शरम बा, बेचारी दूसरे के बिटिया घरे आई बा, तो ओका पानी दाना देवे, तो तू ओका गरियावत सरापत या। का हो? केका का बोलत ही? कहा थी बा? अरे हम तो खड़ी यही है, बहुत नारद यहाँ ज्यादा सुन ना बोल, तू ना इनके बीच में बोलत या गुचुर गुचुर। अरे जैसे वो है, वैसे नहु जनात है, एक काम करो दुल्हन, तू चला एक लोटा बम्बस ताजा पानी लिया, हम आके कपड़ा उपड़ा उतारा, फिर खाना वाना खाई, ज्यादा पड़ी रह देखा, चला आवा। देखू बहिन। हाँ बहनिया, देखे तो। एनहू पतोहिया कहती हमरे बोला थी, इहै गति बा हमार। ए बहनिया, राम राम करा, अब का करबू? ए, अब का कहत बहनिया, हमहू चलत ही घरे। भगवान से मनाई थी बहिन, हमार मौत होई जात बस। ठीक है बहनिया, का कहत चाहे जौन समझा।